दीना के लड़का के बियाह रहा, बहुत बड़ा कुछा रहा, दुइ चार लफंगा साथे मा, अउ हमहू चले बराते मा। बीती जब थोड़िक रात, गाँव किनारे पहुँची बारात। दीना भइया न देर किहिन, पहुँचते मान गोला दगवाए दिहिन। अब दौरिन गाँव के कुछ कुकुर भौंके लागे भुकुर भुकुर। एक कुकुर धीरे से आइस, अब दीना के पाँव धर खाइस। अब भइया कुछ पूछो ना हमसे, अब भइया कुछ पूछो ना हमसे, कुकुर दौड़े हैं एकदम से। पृथ्वी के पंगा पकड़ लीस, तो नउआ दौरिस डांट दीस। बड़ी जोर से चिल्लानिन, हमरे फिल्म काट लीस। फिल्म यानी थाई। गाँव वाले सब गए डेराए, लाठी लाठी ले सब आए। कहिन न केहू उजेर के हो, पहले सारेन का घेर लेहो। आपन मर्दानगी दिखाए दीन, वह जान गइन डाकू आए गइन। पहचानिन तब विचार भवा, फिर सबसे राम जुगार भवा। अब दुआरे चार के सुनो हाल, अब दुआरे चार के सुनो हाल, समधी समधी में भवा वाल। फिर कौनो मेर दुआरे चार भवा, ईंटा खपड़ा के बौछार भवा। मांगू के मूड़ फूटि गवा। मांगू यानी मंगरू, जोन अपने गाँव मा बढ़िया नाचत वाचत है। मांगू के मूड़ फूटि गवा, आगे का एक दांत टूटि गवा। नउआ चिल्लान, हाय राम, हमारे तो मुड़वा फूटि गवा। पसंद आए तो लाइक करा जाए।